का भैया वीडियो लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। का चाचा करे है मर्दवा, हमार काम फंसाए तू चला आया है। अबहिन आधा शटरिंग करे है, आधा वैसे छोड़े है। हम मशीन का ही कहिया हमार लेंटर पड़ी? अरे चाचा, आज हम तोहार लेंटरवा ढलवइया रहे, लेकिन देखत है हमार थोबड़ा का हाल भइल हो। अब तोरे थोबड़ा के हम जिम्मेदार है भैया? हम रुपया दे है तोहे, तोरे थोबड़ा के देखब तो हमार घर बन पाई? अरे चाचा, हमार एक्सीडेंट होइ रहा, कैसो कैसो हमार जान बचल, ठिकाई जाए, फिर तोहार ढालब लेंटरवा ने। हमार ये होता मर्दवा। अरे चाचा, ऐसन काहे कहत है? तोहार हम घरन बनावत ही खाली। हम जानत है ना, हम कैसे कैसे कुल इंतजाम कइ के, व्यवस्था कइ के सामान लाए है, और तू बीचे में घर हमार छोड़ के यहाँ बैठा आया। ठीक हो, चला हम आवत तोहार काम करब। हमार काम आज कइ दे भैया, ओकरे बाद चाहे वहीं जा दू चक्का से लड़ा, चाहे चार चक्का से लड़ा। ठीक हो, आवत चला। लड़ गए हैं। हे भैया। का भैया? सोनू मिस्त्री तोरी के यहाँ काम करत है? तू के है यार? हम उनकर ससुर बाटी, उनकर एक्सीडेंट होइ गया, उहे उन्हें देखे है, तनी बुला दा भैया। अच्छा ठीक हो, घर हम काम करत हन, बुला के लेके आवत है। बुला दा जल्दी से। ए भैया, या मिस्त्री के लिया का आइए? ससुर जी, गोड़ धरत हई। खुश रहा गवैया, कैसे मुँहा फोड़ ले भैया? हम कत्तो जात रहे, समनवा से अचानक पीछे गाड़ी आई, लड़ गए वही में। अब आराम बाटा तो है? हाँ, ठीक है हम। चला धीरे धीरे आराम हो जाए, ये आम ला नहीं खाए ला। आओ बैठा, पानी नहीं पिला। हे चाचा, तनकी भेलिए पानी लेके आवा। अच्छा ठीक हो। आओ बैठा। ले भैया, पानी पी ले। ससुर जी, पानी पी ले। हे चाचा। हाँ। तनकी 2 लीटर ठंडा लेते तो, बड़ा गर्मी लाग हमके। अच्छा ठीक हो, लेत आवत है। लेत आवा चाचा। गजब मिस्त्री है अच्छा यार। ठीक बाटे गवैया, हम चलत हई अब। ठीक हो ससुर जी, जा। खुश रहा। जा भैया मिस्त्री, अब काम करा, 1 घंटा से तो अपने ससुर के लगे परेशान रहे। करत है चाचा। पानी पिया दे, ठंडा पिया दे, 1 घंटा से लगे बैठा है। हे भैया। का हो भैया? सोनू मिस्त्री तोरी के यहाँ काम करत हन का? तू के है यार? हम उनकर मामा आई, उनकरे बड़ी घाव लग गए हो, गए रहे उनके घरा, उनके घरा वाले बताएन काहे गउँवा में काम करत हन, तबे आए है। ठीक हो, अंदर में काम करत हन, बुलाए लावत है। तनकी बुला दे, जल्दी से देख ले। का मामा? का भैया, कैसे मुँहा मुँहा कुल फोड़ ले है? अरे सरवा, एक मिला पगलान लाल समनो ठोक दे। ए चाचा, वो तनकी भेली पानी लेता बा। और ठीक है? हाँ भैया। दवाई वाई ले कि ना? नहीं, दवाई ले आई मामा। यही ले भैया, तोरे बिना अनार लेके आई, तोरे घाव लगल ला, खून बहुत गिर गिरा होई, एक टाइम टाइम से खा लेबे, खूनवा पूरा हो जाई। ले भैया, पनिया पिया। चाचा, के ठंडवा लेता तो मामा वो दे। अच्छा ठीक हो, लेत आवत है। चल भैया, अच्छा हम जाते अपने घरे, देख बच बचा के काम करे, घामे में ज्यादा काम करे कोशिश मत करे। का करे, काम करिए भैया, बिल नहीं जब से आए हैं तो हम लोग खुदे चापे हैं, न देखे बदे। काम का करे करिए। हे भैया। का भैया? तनी वो सोनू मिस्त्री के बुला देता, हमार बहनी बहुत रोवत रहा, तनकी उन्हें देख लेत। ठीक हो, तो हम जनता ही देखे आए हैं, बुला के लेके आवत है। जाओ सारे घरे से बाहरे निकल और जाके अपन भी नात बात से घरे दिखाओ। सराऊ नहीं, जब से आए ना है, एक ठे अबहीं तक सरिया सारा ना मोड़े बा। नाना आवत है, मामा आवत है, सब जनी देखा है, तोहार हम नौकर है सराऊ, पानी लावा, ठंडा लावा। तो चाचा, तू ही बुला के लेकर हम आवत रहे। हम ना जानत रहे, इतना रिश्तेदार चापे रही हैं, बस रही हैं।